अरे माई रे, केउ आइ जाओ दादा। अरे दादा रे, गैस सिलेंडरवा हमार फाटि गए, दगि गए रे, दगि गए गैस सिलेंडरवा। अरे माई रे, हथवा गोड़वा भभात रे दादा, हमार गोड़वा झौंसि उठा रे माई। हाय रे बप्पा, ई कुल बर्तनवा वर्तनवा जरि गए रे दादा, ई हथवा झौंसा, गोड़वा झौंसा, एक तो करिया करिया रहन, दूसरे गोड़वा वोड़वा और झौंसि के करिया होइ गए। अरे दादा, बहुत भभात रे बप्पा। अरे दादा, अरे भौजाइयो नाई कौनो आवत ही, वैसे तो बहुत फाटि परत रही। खाबे पियब कुल दुश्वार करे रहत रही, अब केउ जनी नाई आवत ही। अरे माई रे, तू अम्मा हमार चली गयू। अरे हमारे अम्मा तोर जुगुर चली जरि गई रे। अरे हमारे बप्पा, आज तुहे लइके जाए के रहा अम्मा का मौसी किहाँ, तार जुगुर चली जरि गई रे दादा। हाय रे बप्पा, ई कुल नुकसान होइ गा। एतना कुल दूध चलाए रहन, खोवा कुल खोवा जरि के चपकि गए। धुआं लवर फेंकिस, गैसवा दगि गए रे दादा। अरे ये भौजैया रे, आओ रे, कहाँ हयू? मरत हियो, नाई देखाई परबू आज। वस तो बहुत आवत रही, पोल लेवे करती रे बपई। हमार कुल नुकसान होइ गए। 400 के दूध ला रहन कि खोवा चलाई लेबे। अब अम्मा हमार चली गई मौसी किहाँ। पार्ले में के रुपया बटोरे रहन, 400 रुपया निकाल के खोवा चलावे करती दूध धिकवत रहन। ओ देखो, गैस सिलेंडरवै फाटि गए। दहिजरक पूत पुरान सिलेंडर दइ दिए रहा लागत है। अरे हमारे अम्मा, बूंद बूंद से घड़ा भरत रहन, और कंगलिया में अटवा गील होइ गए। अरे दादा, केस परपंच हिये भौजइये नाई देखाथी आज वस। हाय रे बपई, मने बताओ, एतना आवत रही कि कचवाए रहत रही दिन भर में 8-10 बाजी। ये हमार भाई में हमार हिम्मत नाई होत रे कि उठ परी। अरे गोड़वा ओड़वा भभात है, देखत नाई हो सब जने के झौंसी उठा। हिया, हिया, अरे हिया झल्लन काका, हिया झल्लन काका, हम जरि गए बाटी, तनी वही देखो ललका भौजी, दखिनहा भौजी, चाहे बड़की भौजी, चाहे उनके जेठानी हुआ तो भेज दियाओ। अरे हो देखो दादा, झल्लनो काका नाई सुने। अहि रे मोरी मैया, आज दादा ई का करी, कहूँ गैस सिलेंडरवा तनी मनी बचा है, फिर से फूटी तो हमार मुँहा बचा है, मुँहो झौंसी उठी। हाय रे बपई, वह दखिनहा भौजी देखानी है भौजी। हे भौजी, हे, हे, हे भौजी। हे बहिनी, का होई गा हो? अहि रे मोरी मैया, अरे दादा, कब से बोलावत रही बहिनी, अरे बहिनी, हम नाई सुनि पायन। अहि रे मोरी मैया, हमें लाग कि जैसे जुगुर छल्ला बहिनी कहूँ से बोलावे कि हे भौजी, हे भौजी। हाँ रे बपई, ई तो गैस सिलेंडरवा फाटि गा, बम बिस बलाट होई गा। का करत रही बहिनी, बर्तनवा उर्तनवा कुली भूजी उठा तहार हो। ये हमार बहिनी, अरे ये मोरी मैया, अरे बपई रे बपई, तहार गोड़वा झौंसी उठा बहिनी। अरे दादा, गोड़वा देखा लायक नाई होई गा करिया करिया। ये हमार बहिनी, भले कहा मुँहा बची गए हो। अरे हमार भौजी का करे जरि गए ना। अरे हमार बहिनी, का तरह भूजा लाग रही हो? अरे भौजी, नाई जनती, भैंसिया बिसुक गए रही तो कहेनी कि 400 रुपया के जाई दूध लाई के खोवा मार ली। अब अम्मा चली ग मौसी किहाँ बप्पा का लइके आज, तो कहन खोवा चलाई ली, धरिया रही तो अम्मा लौट के अइहैं तो हरियन से दइ दिया, पानी पी लीहैं। और जब बनाई देबे खोवहवा मिठइया तो अम्मा बप्पा बड़ा खुश होइ जइहैं। बियहवा से पहिले ऐसे कब्बो कब्बो बनाई देत रहन भौजी तो बड़ा खुश होत रहे सब जने। वह सोच के बनावे लागन, बस गैसवा बम बिस पलाट होइ गा। अरे हमार बहिनी, और लाला कहाँ ही निमकी? अरे भौजी, निमकियो चली गई अम्मा के सथवा मौसी किहाँ टहरे के नाते। या भौजी, उठाई दियो हम्मा। अरे हमार बहिनी, तू यही रहो, जाई ललका जिज्जी का, बड़की जिज्जी का बोलाए लाई, अकेले नाई उठाए पाई बहिनी। अरे तहार कपड़ा उपड़ा जर के चपकी गा है। ओ हिया बहिनी, अरे धुआं लवरिया तनिक तनिक निकरा करत है, का पता अब फिरू बम बिस पलटवा होई जा गैसवा। कहूँ फिर से ना दगी जाए तनी मनी और जौन बचा है। अरे हमार भौजी, कुल ना कहो दादा, तू तो औरो डरवाई देत हिउ। अरे हमार बहिनी, हमरे ऊपर ना रिसियाओ, जाई तो बोलाई के झट से तिलाई था सबका। हाँ, नाई तो आही दुख मा तो अधिक और डरवाई देत ही। अरे दादा, इतना भभात है कि काउ कही, जैसे मरचा लागे गोड़वा ओड़वा लौरिया से। लागत है ससुइया हमार वहाँ से सरापिस हम्मे तब्बे ई कुल भा है। अरे हमार बहिनी, बड़की जिज्जी और ललका जिज्जी आई गई। ई तो कहो घर ही रही संजोग से। अहिरे मोरी मैया, ई तो कहो बहिनी तहार मुँहा बची ग हो। हाय रे बपाई, इतना सुन्नर सुन्नर हाथ गोड़ रहा और करिया करिया होई ग, जरि के झरसि गए। अरे भौजी लोग ताकव ना, मुँह बाई बाई, ले चलो यहाँ से। हे जिज्जी, अरे ये एम्बुलेंसवा वाले के फोन कराओ, लेके चलो अस्पताल, नाहीं तो और करिखा होत चला जाई हथवा गोड़वा यनका। अरे हमार बहिनी, हम मोबाइलिया नाहीं लाएन हो, जैसे दखिनहा बताई मारे डर के भागेन हाली सेती। अरे हमार ललका जिज्जी तू ही लगाई दिया, अरे हमरे मोबाइलिया मा पैसा नाहीं है। अरे भौजी लोग, एम्बुलेंसवा वाले क अबहीं ना, हमरे अम्मा के बताई दियो पहिले दादा। हे दखिनहा, अरे तू जाओ झट सेती ना, झिनकुआ के पप्पा का देखो कहूँ होइहैं, चाहे सुखिया भैया, जाओ कहि दियो हाली से एम्बुलेंसवा वाले के लगे फोन लगाई दे, चलो लइका अस्पताल या भली भाई। वैसे करिया करिया गोड़ा रहा बेचारो का और करिया होई गा। अरे हमारे जिज्जी, हम जुरतिन जाइत है। हाय रे बप्पई, मने भौजी, जब तोहरे लोग ई कहि दिया थी कि करिया करिया गोड़ा रहा औरो करिया होई गा, तो हमरे बूढ़ा काव कहिहैं दादा? अरे बहिनी, तू तो कहेली बूढ़ा उढ़ा बहुत नीक हई, तो उनके लोग काव कहिहैं? अहे बहिनी, अरे मारे डर के हजन की गाय मुँह से निकल गा है बहिनी, माफी दिहो। अरे कम से कम मुँहा तो बची गए। अरे बहिनी, अब चले अस्पताले, एक से एक दवाई आवत है, गोड़ा वोड़ा कुल गोरहराई जाई। अरे मुँहा गोरहराई नाहीं रहा, गोड़वा गोरहराई जाई इनका। हिया, हिया ललका भौजी, बहिर नाई हई। अरे हमार बहिनी, कही तई तो कहा मुँहा बची गए। हाँ, सोरा दाई उहाँ रटो। हे भौजी, अरे बहुत भभात है गोड़वा हथवा कुल, पिठियो जरी गए दुइ तीन जगही। अरे हमार बहिनी, रोए वोए ना हो। अहे बहिनी, अरे धुआं निकरा करत है फुकुर फुकुर, और तनिक तनिक लवरिया, कहूँ फिर से ना दगाए। अरे जिज्जी, भागी चलो। हाय रे बपई, कैसन भौजाई हो तोहरे लोग, ऐसे मरता हम्मे छोड़ के चली जाबू? डेराव ना दादा, जवन दगे के रहा दगी गए। अब गैस सिलेंडरवा खोखा होई गा, अब हमार गैस वैस नाई है, सुर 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 गैसवा निकरा, पूरा हमरे देहिया भर मा एकदम गौंजी गए। अब करिया करिया होई गा रहा, कुल तनिको नाई देखाए। हे भौजी लोग, लगाई दियो हमरे अम्मा लगा फोनवा। अरे हमार बहिनी, दिमाग से काम लियाओ, तहारे अम्मा गई अपने बहिनी किहाँ। और ये हमार बहिनी, अरे बहाबो बीबो में भगिहैं हो, हटिया पाटिया खाई जाई, डराई जइहैं। हे हाँ जिज्जी, फुराई कहा थियो। अरे हम तो अब्बा लगाई दीत फोनवा हो, हमरे तो दिमागवे में ना आवती कुल। नाही बहिनी, चला जुगुर छल्ला अस्पताल लई चली, अब्बा जब वहीं से ठिकायो तब अब्बा लगाई देब, तब बतुआ लिहा बहिनी। अरे तहार जान बचा संजोगवा नीक रहा दादा। अरे हमार बहिनी, ऊपर वाले किहाँ से बहुत बनाई के आए रहियो। अरे हमार भौजी लोग, आज तहार जुगुर छल्ली मरी जाती तो का हुअत? अरे हमार बहिनी, हमहू जनवा दई दीत, जो तुहे कुछ हो जात, राम दे गौ किरकिरिया खा कही था अपन जान दई दीत। आ चुप रहा भौजी, जान दई देती। अबहीं बड़की भौजी के काने मा कहियो है कि चलो भागी चलो, नहीं फिर से गैस सिलेंडरवा दगी जाई, हम सुनेन है। हाँ ये दादा, बड़ी मरघट्टिन बिटिया ही। यह देखो, फिर कुछ कहियो भौजी कनवा मा। अरे बहिनी, कही तो कहत रहन कुछ और, सुन लिहे रही कुछ और। कहा बड़की भौजी? अरे बहिनी, तू अपन दुख निवारो, ई कुल ना सोचो, के काव कहत है के नाई। आई रे बापा, ये रे बर्तनमा बर्तनमा कुल जरी गए दादा। अरे काकी सुनिहैं तो बहुत दुख होई, बड़ा नुकसान होई गवन का हो। अरे हमारे जिज्जी, बर्तनवा नुकसान होई के कौनो बात नाई है, हमें लागत है बहुत बड़ा गरह रहा। अरे बर्तनवा पर गरहवा परा नीक है दादा, बहिनी के नाई कुछ भाई। फुराई कहियो हो। अरे भौजी, बहुत रही रही भभात गोड़वा ओड़वा, का करी दादा, कहूँ कहूँ पिठियम फिलका पड़ गया रहा। अरे हमार माई, रही रही बड़ा हुआँ हुअत है, बहुत पिरात रे अम्मा। अरे गोड़वा ओड़वा भभात है। हे बहिनी, अरे अपन दुखा निवारे वाला गनवा गाई दियाओ। हे हाँ बहिनी, अब तहार दुखा दूर हो जाई, तू ही कहा लियो। हे हाँ भौजी हो, देखो हम भुलाई गए रहन दादा। हाय रे बापा, ये आधा दुखा दूर होइ जाई जो गाई दियाब। हाँ, हाँ, गाओ बहिनी, गाओ। बकिर तो हिया भौजी, एक्कै टुक गइबा। अरे हमारे बहिनी, जितना गाय पिरवा ही चौथा उतना गाय दियो। हाँ तो उ है। गाय दो बहिनी। अरे हमारे भौजी, जो तो होसान होई तो गाय तो तोहरे लोग के कमवे नहीं लागत। हम भुलाई गए रहन गवही का। हे मोली मोली रे या मोली या मोली, गैस सिलेंडरवा फट गए हम काऊ बोली। हमरे गोड़वो झाउसी गए हथवो, हे मोरे पिठिया झाउसी गए बची गए मुहावो। ए भौजी, भौजी रे, ए भौजी, ए भौजी, कर कुछ तै उपैया हे मोर भौजी। हे तोर जुगरी फंसी ही बड़ी विधावता, नहीं उठि पावे अपने बल बुतावा सा। ए मोली, मोली रे, ए मोली, ए मोली, गैस सिलेंडर फटि गए, हम काउ बोली। हाय रे बप्पई, अबहीं दखिनहो भौजी नाहीं आई। अरे हमार बहिनी, चिंता ना करो, अउते होइहैं अब्बे एम्बुलेंसवा, तुरंते आई, झिनकुआ के बप्पो घरहीं बाटैं। अरे हमार बहिनी, संजोगवा बड़ा ठीक रहा हो, सभे घरहीं है आज। हाय रे दादा, खाली हमारे अम्मा बप्पा नाहीं हैं। अरे हमारे निमकी, तोर माई बचि ग भले रे लाला। ए बहिनी, गायू कुछ मीटा? हाँ भौजी, 9-10 का फरक होई ग गोड़वा मा। अरे हे जिज्जी, अरे झिनकुआ के बप्पा एम्बुलेंसवा वाले का फोन करिन, आवे वाला बाय। अब कहीं ने गैस सिलेंडर लगे ना रहे क्या, फिर से फट सकत है। हाँ ये बप्पा, भागी चलो। अरे हिया ललका भौजी, अबहिन तक कहत रह्यू कि ए बहिनी तुहा कुछ होइ जाई तो जान दइ दियब, तू हरदम भागे भागे मचाए हयू। अरे हमार बहिनी, मर्दवन का बोला के लाई थे, उठा तुहा बैठाई दिया हो एम्बुलेंसवा मा। अरे हमार भौजी, जल्दी जा, नाहीं तनी मनी गैसवा बाकी बा, सही बात है ना, फूटि जा फिर से, नाहीं मुँहो नाहीं देखे लायक रही रे दादा। अरे हमार बहिनी, जाइत है। हाँ तो है।